अरे छोटकी, नीक के सुने है अपने काने कि झूठे हौफा उड़ाए देहे है? अरे नाही जिज्जी, एकदम पक्की खबर लइके आए है, एकदम सही बात हुए जिज्जी, हमें एको परसेंट गलत नाई ना। मने फुरे हो झरुखन के मेहरिया भाग गए? और का जिज्जी, उहो चार चार लड़िका छुआरी के। आई भवानी परे जाए बहिनी, सुलगा फूटे, जबाना में आग लाग गई बाय, और कुछ नाय। अरे कुछ कहा ना जिज्जी, कलजुग के बलिहारी बाय, और का कही। अरे बहिनी, मनसेधुआ नाय वकई देखिस, कहिया वकरे खुटका नाय भई कि हमार मेहरिया ऐसे बाय। अरे जिज्जी, मनसेधु बेचारा सबेरे ही निकल जात रहा कामे पे, दिन भर काम करे, संझा घरे आवत रहा, अपन खाए पी के सोई जात रहा हुए थका के मारा। अइये दिन भर उहे मोबाइल लइके बतलाती रहे, घरे रहे त घरे बतलाए, गोबर पाथे जाए वहू बतलाए, धान काटे जाए वहू बतलाए। अरे जिज्जी, 24 घंटा फोन में बतलाती रही। आ लड़िकन का मार मार खदेरे रहे जिज्जी, कौनो नाकी बहे, कौनो का झोटा खुला रहे, कौनो चड्ढी ना पहिरे रहे, वैसे कुल एहर वहर बिलबिलात रहे। आ सुलगा फूटे जाए बहिनी, ऐसा से मेहरारू को उठाई लिए, डंडा काट के बहाई दिए। हाँ, नहीं तो। अरे तो जिज्जी, लव मैरिज कई के लाए रहे झरखनवा का, लव मैरिज। अब हुआ गए। अरे छोटका, हमें तो लव मैरिज वाला बियाह बिल्कुल नाई पसंद बा, एकदम हम एकरे खिलाफ हई। हम तो अपने बेटवा के अरेंज मैरिज करब, लव मैरिज बियाह न करे दियब। अपने बेटवा के दुलहिन हम बहुत हेर सोच के आ जांच परख के लइके आउब बहिनी, जौने अपन जिम्मेदारी समझे। ई ना कि झरखन के मेहरिया खान चार चार लड़िका पैदा कइके तब के भागी जाए। सही बा जिज्जी, अब जे हेरत है उ नीके देख के हेरत है, लेकिन जब बिचवा में गड़बड़ाइन जाए मनई त काव करबे करे। अरे मारा बहिनी, लव मैरिज बियाह है न करे दियब अपने बेटवा का हम। माई, हे माई। का बा बेटवा? आज त झिनकू भैया बड़ा खुश से हैं। हे माई, जौन फरमवा भरे रहन, हमार नौकरी लाग गए सरकारी वाली। भगवान के बहुत बहुत शुक्र बा भैया कि तोहरा नौकरी लागी गए। अब महीनवा के 20-25 हजार रुपया कमाई लगबा। हाँ माई, 20-25 हजार से ज्यादा माई मिले कम नाय। चला भैया, अब कहूँ बढ़िया लड़की देखी के तोहरो बियाह उआह कराई दी। जल्दी हमारा पतोह आवे, खाना पीना बनावे से छुट्टी पाई। अच्छा हे माई, एक ठो बात ही हम तैसे कहवैया हई। अरे हे जिज्जी, बियाहवा करे के हुए तो बतावा, हम अपने बहिनिया के रिश्ता लगवाई दी। पढ़े लिखे भले नाई ना ज्यादा, लेकिन घर गृहस्थी खेती बाड़ी के सारा काम कइ लियत है। गोबर बहावे जाने, घास छोले जाने, गन्ना छोले जाने, आलू बैठावे जाने, धान निरावे जाने, खाना बनावे जाने, सबका कपड़ा लत्ता छांटत है घर में। और सिलाई सीखे बा जिज्जी, कपड़ा उपड़ा सिल लियत है, ब्लाउज उलाउज हमारे भौजी औजी को हमार बहिनिये सियत है, हमारे सबका ब्लाउज उहे सी के दियत है जिज्जी। बहुत बढ़िया सहूर संस्कार वाली बाटे, कहतू त बतिया चलाइत। अच्छा चाची, तू चुपाई मारा, हमें अपने माई से बात करे दिया पहिले। अरे बेटवा, तू टेंशन ना लिया, हम तोहरे ताईं एकदम स्टैंडर्ड दुलहिन लइके आउब, बहुत हेर सोच के। अरे माई, पहिले हमार बतिया तो सुनबी। हाँ, कहा, का वा कहत हा? हम ई कहत हई माई, जौने लड़किया से हम बतलात रहन है, बहुत पहिले तैसे बात नाई कराए रहन, जब पढ़त रहन तब, वह लड़किया हमका पसंद बा, वही से हम बियाह करब। हमका उ बहुत पसंद बा, और उहउ हमका पसंद करत है, ओकरे घरहू वाले हमें पसंद कइ लिहे हैं, ओकरे घर बल्कि हम बातउ कइ लिहे हई। लिया ले बड़की जिज्जी, तू तो कहत रही हमका लव मैरिज पसंद है नाई ना, हम अपने बेटवा का अरेंज मैरिज कराउब। हाँ, तोहार बेटवा तो खुदे पसंद कइले बा, लव मैरिज करे जात बा। देखा बेटवा, ई लव मैरिज के बियाह हमका बिल्कुल नाई पसंद बा। हम तोहार बियाह अरेंज मैरिज कराउब। हाँ, एका जान लिहा। पहिले जब अच्छे से लड़की के देखब, जांचब, परखब, खूब जांच पड़ताल किहे के बादे हम तोहार बियाह कराउब। अरे अम्मा, त टेंशन ना ले, जौन लड़की हम पसंद करे ही, उ बहुत सही बा, पढ़े लिखे बा, ओकरे बाद घर का काम काज सब कइ लियत है। अरे भैया, तू नाहीं जानते आजकल के बिटिहनिन के, और जौन पढ़त लिखत हैं उन्हन का कहत है, वही सब तो और नाहीं कुछ करतीन। ज्यादा पढ़े लिखे रहिहैं तो अपने फैशन में चूरी रहिहैं, कोई घर का टहल करिहैं। हम वही लड़की से तोहार बियाह करब भैया, जौन आवे तो हमरे घर के पूरे जिम्मेदारी संभाल लिए, चूल्हा चौका, खाना पीना से लेके चार ठो हमरे गोरू बछरू हैं, वनहु के देख लिए, 2 बीघा हमरे खेती बाड़ी बा, उहो संभाल लिए। कॉलेज में पढ़े वाली इंटर बीए पास लड़की हम ना लाउब भैया। अरे नाही माई, ई बात ही नाई ना, पढ़े भले बा, लेकिन उ काम वाम कई लेता, ओकर दिक्कत ही ना ले। हे जिज्जी, हमरे बहिनिया से बियाहवा कराई दिया, कहत हई बहुत बढ़िया जोड़ी बाय, अठाए पासउ बा, गोबर बहाई लिए, खेती बाड़ी के सारा काम कई लिए, खाना पीना बनाई लिए, आ तोहार सेवा खूब करे जिज्जी। एक काम करा काकी, तू अपन मुँह बंद किए रहा थोड़ी देर दादा। और काम गड़बड़वाई देती है। मोर माई, तोरे आगे हाथ जोड़त हई, तोरे गोड़े गिरत हई माई, वही लड़की से हमार बियाह कराए दे, नाहीं हम बियाहवइ न करब। अरे हमरी मैया हो, यस तहिका उ अपने जाल मा फँसाइ लेहे बा कि वसे तुअर बियाह न होए त तै पूरी जिंदगी रड़ुए रहि जाबी। हाँ माई, हम मरि जाब, रड़ुए रहि जाब जिंदगी भर, लेकिन हम दूसरे से बियाह न करब। करब त वही से करब, ना बियाह न करब। अब बोला जिज्जी, तू तो कहत रही कि हमें लव मैरिज पसंद है नाहीं ना, लव मैरिज बियाह न करब अपने बेटउआ के। अब तो तुहे झक मार के करे के परे। बहुत बड़ी बड़ी हाँकत रही, अब बोलती बंद होई गए। हे छोटका, ज्यादा बोली ना बोला जानियो, बेटवा से मजबूर है, नहीं तुहे बताइत। बियाह हम एक्के शर्त पे तोहार कराउब बेटवा। कवन शर्त बा माई तुहर? जवन शर्त तहिका रखे के होए, तवन शर्त तै रख ले, सब हमें मंजूर बा। सुना बेटवा, हमका वही लड़की घरे लइके चला, हम ओका अच्छे से देखी, जांची परखी, बातचीत करी, अच्छे से जानी कि कौने चीज के गुण सहूर बा, काव जानत, काव नाय जानत, हमरे घरे रहे लायक बाय कि नाय ना, तबे तोहार बियाह कराउब ओसे। चल ठीक बा माई, हमा कौन बड़ी बात बा, चल तैयार होइ जा, यही लागे लइके चली। जा हो छोटका, तैयार होइ जा, चल आवा चली देखी आवा जाए। मटकौ नाही तो कहेन हमरे बहिनिया से बियाह कराए दिया तो नाय सुनी, जाबे लड़की देखावे, लड़की ना फड़की देखे जा। अरे बड़की जिज्जी, आज हमरे घरे बड़ा काम बाटे, मौका बिल्कुल नाई न जानियो, जा तू देखी आवा। चला ठीक बा बहिनी, ना जाबो तो नौजे ना जा, हम तो जाबे करब। ठीक बा माई, जा तू तैयार हुआ, और हम उनके घर फोन करके बताए दी कि हमरे सब आवत है। हाँ, हाँ, तू गड़िया निकाला, हम जल्दी तैयार होइके आवत हई। जा मटकौ, भगवान करे कानी पता पावा, कि त कानी रहे, कि त बहिर रहे, कि त लंगड़ी रहे। हमरे बहिन से बियाह नाय कराऊ अपने बेटवा का ना, भगवान करे तुहे आधिन पतोह मिले, पूरी नसीबे न हुए। चला भैया, कैसो न कैसो हमार माई कम से कम मान ही गए। जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तेरी खुशबू जो मेरे साथ साथ चलती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। वैसे तो बहिन जी, बड़की बिटिया हमारी हुए, लेकिन अब आप सब छोटकिन बिटिया हमरे पसंद करे हैं, तो सोचत है अब इनका बियाह कइके निपटाई दी, तब अगली सलिया ले करबे। ज्यादा नाय, बस खाली 1-2 साल के छोट बड़ी हुए दोनों जनी, ज्यादा अंतर नाय ना। ये हमार बड़कई बिटिया राधा, ई छोटकई बिटिया श्रद्धा। अच्छा, ई बतावा राधा बिटिया, घर का सारा काम धंधा कइ लिया थी? हमरे हियाँ घरे दुआरे से लइके खेती बाड़ी, गोरू बछरू तक के सारा काम देखे के परे। धान वान निरावे के परे, कटावे के परे, पिटावे के परे, और गोबर ओबर बहावे जाना थी। हमरे चार ठो चौवा चांगर है, मनहु के सेवा पाती करे के परे, गोबर बहावे के परे, कोयर काटे के परे, खवावे के पियावे के परे, कुल कइ लेबू ना? अरे सासू जी, आजकल ई सब काम बहुरिया कहाँ करथिन? और ऊपर से हम बीए पास हई, हम गोबर पानी करे जाब हुआँ? हमरे ई कुल करे ना आवत। अरे अम्मा, तुहका और कुछ ना पूछे के रहा, यही लागे परीक्षा लिए लागू पतोहिया के। अब अपने घरे जइहें, रहइ लगिहें, तब करिहें, काहे न करिहें? अब जनती नहीं है माई, आजकल के बिटिया जौन पढ़त लिखत हैं, कॉलेज पढ़ के आवत हैं, सब गोबर पानी ना उठावत हैं, गोरू बछरू ना देखती वही सब। बीए पास करे हैं, गोबर उठइहैं। हम तो कहत हई अम्मा, बियाहे बाद जितना गोरू बछरू हैं, सब हटाई दिया जाए, रखबे न करा जाए गोरू। यस बा ना समधिन जी कि गोरू बछरू तो हमहू राखे है, चार भैंसी हमरे वहाँ है, लेकिन गोबर पानी चारा ई सब हमारी है बड़की बिटियावा करत है, छोटकी बिटियावा नाय करत कुछु, खाली पढ़त है। हमें झूठ नाय बोले के बा बहिनी, ई हमार बड़की बिटिया शुरुए से सारा टहल करे बा, घास भूसा कोयर पाती घर के खाना पीना गोरू बछरू सब इहे हमार बड़की बिटिया देखत है। आई हमार छोटकी बिटिया तो शुरुए से कुछु नाय करे बा, काहे हम झूठ बोली? हमार बड़की बिटिया निरवाई, गोड़वाई, कटाई, बिनाई सब काम देख लियत है, लेकिन ई हमार छोटकी बिटिया तो चूल्हा तक नाय बारे जानत। जौन सच्चाई बा बहिनी बताए दियत है, काहे हम झूठ बोली? देखा बहिनी, अब तोहार लड़का हमरे बिटिया के पसंद करे बा, अब बियाह करे चाहत है, लव मैरिज, एक मारा हम सब कुछ बताए दियत है साफ साफ, नहीं बाद में ई ना कहू कि हमसे बतायु नाय है। जौन बा बहिनी, हम सब खुल के बताए दियत है, एमे छुपाए वाली कौनो बात ही बाय नाय। अरे मम्मी जी, आप टेंशन ना लिए, हम तो जानबे करी थी आपके परिवार के बारे में अच्छे से, हमसे ज्यादा बढ़िया के जाने। अच्छा, तो रिश्ता पक्का समझी? हे अम्मा, हाँ कही दे। ठीक बा, फिर हमरो तरफ से रिश्ता पक्का बा, लेकिन हमका दहेज में कुछ चाही। अरे हाँ, हाँ समधिन जी, जवन जवन आप कहिए तवन हम दिए कोशिश करब। गाड़ी घोड़ा लिए के होए तो उहो बताई दिए, गाड़ी घोड़ा के इंतजाम करवाए दी। अरे सासू जी, आप टेंशन काहे लेत हो? हमार बाबा बम्बई कमात है, जवन गाड़ी मंगबू तवन गाड़ी देइहैं। बस अम्मा, तू गाड़ी के नाव खाली बोला। सुना बहिनी, दान दहेज में हमें गाड़ी घोड़ा नाहीं चाही, हमें तोहर बड़की बिटिया चाही। तोहरे बड़की बिटिया के हम आपन पतोह बनाउब। अगर छोटकी बिटिया के भेजती है बहिनी हमरे घर में, तो अपने बड़की बिटिया के भेजा। अगर हमरे बेटवा साथे अपने दूनो बिटियन के बियाह करती हुआ बहिनी, तो जान लिया रिश्ता पक्का बा हमरे तरफ से। अरे माई, ई का कहत है तैं? हम ठीक कहत हई बेटवा। पहली बात तो इनके छोटकी बिटिया हमका बिल्कुल नाहीं पसंद बा। हम गाँव देहात वाले मनई होई, हमरे 4 बीघा खेती बाड़ी बा, गोरू बछरू है, चौवा चांगर है, ओकरे बाद खेती का काम, घर का काम रहत है दुनिया भर के। आ ये जब कुछ कई न पइहैं तो का हम इनका शकल देखे ताई लइके जाबे? हमका काम काजी लड़की चाही कि जौन हमरे घर के जिम्मेदारी संभारी पावे, सब काम कइ लिए। हम इनका एमए बीए लइके चाटब? आ जब ये हमरे घर के कौनो कामे ना कइ पइहैं, तो इनका शकलिया लइके चाटब, इनका एमए बीए पढ़ाइया लइके चाटब हम? हमका तोहार बड़किन बिटिया पसंद बा बहिनी, अगर तोहे करे के होए तो बड़की छोटकी दूनो के बियाह करा, तबे हम मानब। ठीक बा माता जी, अगर आप चाहती हैं कि हमरो शादी इन्हीं साथे हुए, दूनो बहिन के इकट्ठे, तो हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। अरे बिटिया, ई का कहती है? अच्छे से सोच विचार लिहियो। हाँ मम्मी, हमका कौनो दिक्कत ही नाहीं ना। देखा, ज्यादा तुम्हें परेशान होए के जरूरत ही नाहीं ना। हाँ, ज्यादा टेंशन ना लिया, बियाह होइ जाए दिया एक दाईं, ओकरे बाद सब सेटल होइ जाए। हमार बहिनिया चले हुआँ नौकरानी खान काम करे, अपने दूनो जने बढ़िया ऐश में रहा जाए मजे से। जैसे हियाँ हमार बहिनिया सारा काम कइ लिया थे, हम बढ़िया मजा करी थी, वैसे वहूँ चले करे, अपने सब अच्छे से रहा जाए। बता बेटवा, मंजूर बा तोहका रिश्ता? हाँ माई, हमका कौनो दिक्कत ही नाहीं ना, इनके दूनो बिटियन के साथे हम बियाह करे के ताईं तैयार हई। चला फिर ठीक बा बहिनी, जान लिया रिश्ता फाइनल है बा। चला, एक पतोहिया फैशन वाली तो कम से कम एक ठो काम काज करे वाली, घर दुआर संभारे वाली तो मिली बा। जान लिया एक ठो अपने फैशन में चूर रहे, अकई तो बढ़िया काम काज करबे करे घरे दुआरे के हमरे, पूरा घर दुआर संभारे, हमार कपड़ा लत्ता छांटे, हमका खाना पीना बनाई के दे, हमार सेवा पाती करे। चला ठीक बा बहिन जी, जब दूनो बिटिया हमार राजी हैं तो दूनो के बियाह इकट्ठे कइ दिया थे, हम छुट्टी पाए जाबे कई लागे। अरे हमारी मैया हो, देखती है चटकीला जिज्जी, एक बेटवा पे दू दू पतोह लइ आई बड़की जिज्जी। केतना चिरौरी करत रहन है, अगर हमरे बहिनिया से बियाहवा कइ लिहे होतिन, तो इनका कवन जरूरत परत दू दू ठौरे का लावे के इकट्ठे। अरे बहिनी, घबराए ना बड़की जिज्जी, एक के बेटवा पे दू पतोह लाए हैं, देखियो इनके घर में महाभारत हुए, महाभारत अब चालू हुए वाली बा। आई हुआ तय ना चटकीला जिज्जी, हमसे तुमसे काव लिए के बा, है नहीं तो। दूसरे के कहती रहिन बड़की जिज्जी, कहाँ अपने करवाई दिही अपने बेटवा का लव मैरिज। अरे बहिनी, तू सब जनी हमरे पतोहियन का परछुअबू कि फुसुर फुसुर अब सहिन में बतलाबू? अरे बहिनी, भगवान जबले नाई दिहिन, नाई दिहिन, और देबो किहिन तो एकदम छप्पर फाड़ के दे दिहिन, इकट्ठे दुई दुई पतोह। आ इहे कुल देख के बहिनी हमार अड़ोसिन पड़ोसिन सब एकदम जरी जाती हैं। अरे जिज्जी, का करे टोला पड़ोस वाली देख के जरिहैं? खवावे पहिरावे तुहका बाटे, चाहे दुई पतोह लावा, चाहे चार पतोह ले आवा। कहो चटकीला जिज्जी। हाँ, और का जिज्जी, खर्चा तुहे देखे के बा, तोहरे बेटउआ के देखे के बा, का हुआँ हमरे सबका देखे के बा? अरे बहिनी, खर्चा के टेंशन तू सब जनी ना लिया, खाली गीतिया गावा, हम अपने पतोहियन का स्वागत करी। परछा परछा दुलहिन आई ससुरार नगरी, परछा परछा दुलहिन आई ससुरार नगरी। पहिले पहिला परछै सासू जी सोहागिन हो, पहिले पहिला परछै सासू जी सोहागिन हो। गावा गावा सखी मंगल गीत, दुलहिन आई मोरे अंगना। गावा गावा सखी मंगल गीत, दुलहिन आई मोरे अंगना। लिया बहिनी, परछ लिहन अपने पतोहियन का। अब बहिनी, आज हम बहुत खुश हई। एक पतोह हमरे बेटवा के मन के आइ गे बा, आ एक पतोह हमरे मन के। जान लिया बहिनी, हमरे बेटवा के खुशी पूर होइ गए, और हमरो खुशी पूर होइ गए। अब बहिनी, गाँव देश टोला पड़ोस में जेका जवन कहे खोए तवन कहे वही वरिया, है नहीं तो। पतोह हमारी हुए, चाहे दुई ठू लाए होई, चाहे चार ठू लाए होई, राखे क हमै बा, खवावे पहिरावे क हमै बा। गाँव देश जेका बात बनावे खोए बहिनी बनावे वही वरिया। अरे जिज्जी, चाहे तू दुई पतोह ले आवा, चाहे 50 ठू ले आवा, हमरे सबसे कवन मतलब बा? हाँ, नहीं तो। चला बेटवा, परछन होई गवा, अब लाई चला हमरे पतोहियन के घर में। अब तो बहिनी दू दू पतोह वाली होई गई है, अब तो नीक नीक खाए के मिलबे करी। का जानी का आज हमार पतोहिए बनावत ही है, देखी तो आज का खाए के मिलत है। गोर धरी सासू जी, लिया आपकी ताई खाना बना के लाए है, छोला और भटूरा। अरे वाह, तू ही तो हमार संस्कारी पतोहिया हयू। कहो दुलहिन, तू ही अकेला कुल काम करती है, कहाँ गई तोहार छोटकी बहिन? अरे काव करे? अम्मा के हियाँ जब हम सारा काम अकेले करत रहन, वे कुछ करते नाहीं रहिन, तो हियाँ काव करिहें? अरे दुलहिन, यही के मारे तो हम तुमसे बियाह किहन है, तू ही हमका पसंद रहिउ। उनका तो एको सहूर हमका नाहीं पसंद बा। हमें ऐसन पतोह चाहत रही काम काजी कि जौन घर दुआर संभारी लिए। तू सबेरहिन उठ के घर दुआर साफ किहू, बर्तन भड़वा साफ किहू, नहाई धोई, पूजा पाठ किहू, खाना बनाई लिहू। अबहीं वे परी सोवतिन हैं। अब्बे 8 बजे उठे मम्मी जी, 8 बजे ओके आदत बा सोई के उठे के। कहो ए दुलहिन, नहाए धोए के तैयार होई गयू और बढ़िया सज बज लिहे हो, लेकिन मांगी में सेंदूर लगावे भुलाई गए हो। नहाए के तुरंत पहिले मांगी में सेंदूर लगावा करा। हाँ ठीक बा अम्मा जी, अब्बे लगाई लिए। हे भगवान, हमार सुन लिहा, जान लिया हमें छप्पर फाड़ के दुई पतोह दे दिहा, एक ठो हमरे मन का, एक ठो हमरे बेटवा के मन का। इहे पतोहिया हमरे मन के बा कि जवन सारा काम काज करे जानत है और एकदम बढ़िया हमें सभ्यता वाली देखात है, संस्कार वाली। गुड मॉर्निंग सासू जी। गुड मॉर्निंग का नानी, तोहार बहिन सबेरे से उठ के झाड़ू पोछा लगाइस, बर्तन मांजिस, नहाइस धोइस, खाना बनाइस, आ तू 8 बजे परी सोवती है। यही तो तोहरे साथे हम अपने बेटवा के बियाह नाहीं कराइए रहन, लेकिन अपने बेटवा के जाति हम मजबूर होई गयन है। हमार बेटवा जिद्दी आई गा रहा, भुलुल भुलुल रोवै लाग हा, नाहीं हम तोहरे साथे कतई न अपने बेटवा के बियाह करे होई। ओहो सासू जी, अबहीं तक आप गुस्से हैं? अरे आप चाहे करतीन चाहे ना करतीन, लेकिन आपका बेटवा हमहिन से बियाह करते, हमका बहुत पसंद करा थे। ए सासू अम्मा, ई हमरे बहिनिया जौन तू बियाह के ले आए हो ना, एकरे तो कमरा में नाय झांकत हमार मनसेधू। तोहार बेटवा खाली हमका अपन पत्नी मानत है, हमरे बहिन का नाय। ये तो खाली नौकरानी बन के आए हैं, तोहरे बेटवा तो असली पतोहिया रानी महारानी हमहिन हुई, जानियो? अरे चला बड़की रानी महारानी बनी है, बेटवा के नजर में भले तू रानी महारानी हुआ, लेकिन हमरे नजर में तू कुछ नाय है। हमरे नजर में तो हमारी है वाली पतोहिया बा रानी महारानी। अरे सासू अम्मा जी, लड़ाई ना करा। खबरदार बूढ़ा, आज तो जौन बोले के रहा तवन बोल लिहू, लेकिन आइंदा हमका ऐस कहियो ना दोबारा, बताए दियत हई। हाँ, अहे राधा दीदी, चला हमें खाना परस के दिया, हम खाई। कब से आए के खड़ी यहाँ बूढ़ा के लगे थरिया लइके। हाँ हाँ ठीक बा बहिनी, चला हम आवत हई, परस के दी थी खायो। कौनो जरूरत नहीं ना दुलहिन तुमका खाना परस के दिए कवन का। अरे मम्मी जी, अपने घर रहत रहन तो जबले परस के दियत नाहीं रहन तबले उ खाती नाहीं रही। जाई दई दी, छोट बहिन हुए। तोहरे नैहर में रहिन तब छोट बहिन रहिन, अब हियाँ दुनो जनी एक बराबर है। जतने वनके पद बा वतने तोहरो पद बा। हमरी नजर में दुनो जनी बराबर है, तो कौनो जरूरी नाहीं ना तू उनके नौकरी करा। एक तो वैसे भी घर का सारा काम तू अकेलहिन करे है, अबहीं सोई के उठत यहाँ तो कम से कम नहाए धोए के अपन खाना तो परस के खाई लिए, कि इतना नाहीं कह सकती? तू बनाए के धई दे हो, कह दिया जाए परस के खाई लिए, कौनो जरूरत ही नहीं ना उनका परस के दिए का। अरे नाहीं मम्मी जी, छोट बहिन हुए, जाए परस के दई दी खाई लिए। नाहीं दुलहिन, कौनो जरूरत नहीं ना, जा कह दिया परस के खाए, इतना सुकुवार ना बने। अपने नैहरे में दियती रहू चली जात रहा, हियाँ ना चली। अहे राधा, दोपहरे हमरी ताई पास्ता बनाई दी, वह पास्ता हम खाबे। ठीक बा श्रद्धा बहिनी, अब बनाई देबे। का रे पतोहिया, काहे तना के कहा माना थी? बहुत ज्यादा पास्ता खाए के मन कहत बा तो जा बनाई के खाई लिया। बड़ी आए है, बनाई के दियो ना दुलहिन, बताई दिया थई। इतना बढ़िया छोला भटूरा बनाए बा हमार पतोह, वका नाय खाए पावती है, जाए परस के खाई लिए, इनकी ताई पास्ता बनावे। बनाई के दियो ना दुलहिन, जा आराम से बनाए है छोला भटूरा खाई लिया और खाई के आराम करा। कोनो जरूरत नहीं ना बनाई के दिए का। हमरा तो ई नाय समझे में आवत बा कि का जानी कैसे हमार बेटउवा एका पसंद कइ लिहिस। एका तो एक्को सहूर हमका नाय नीक लागत। अरे सासू जी, हम हइये है इतनी सुंदर मुंदर, तो काहे ना लट्टू होइ जइहे तोहार बेटवा? अहे सासू जी, बहुत ज्यादा तारीफ ना करा अपने बड़की पतोहिया के, नहीं एक दिन पछताबू। हाँ, तब समझ में आए, तब हमहिन का कहबू कि वैसे अच्छी तो तू ही निहायू। अरे जा जा सुटुक्का हो, वो दिन कहियो अउबे न करे। ये हमार बड़की पतोह नीक बा, ये हमेशा नीक रहे। एक तो दुपहरिया तू सोई के उठा, दूसरे तुमका घर का कौनो काम काज नाय करे आवत। कपड़ा, कपड़ा तो जवन पहिले है कि अब्बे हमरे गांव देश का मनई केउ देख ले तो काव कहे, इतनी हमार बेइज्जती तू करउबू? ऐसे कपड़ा केउ पहिरत है ससुरारी में? हाँ, बतावा भला। अपने बड़की बहिन का देख लिया, कितना सहूर में, कितना संस्कार में रहत है। कम से कम कुछ तो सीखा अपने दीदी से। अरे सासू जी, हम पढ़ी लिखी है, बीए पास करे है, हाँ, कॉलेज पढ़ के आए है। इनकी खान गंवार नाय है कि चलब साड़ी लहंगा पहिर के घर के काम काज करब। हम तो ऐसन स्टैंडर्ड रहन हमेशा, आ ऐसन रहब, जे देख पावे देखे ना, अपन आँख फुअरी लिए। और हाँ, हमार अपन लाइफ बा, हम एका अपने तरीके से जियब, केहू के कहे से हम बदलब ना। जा भतार काटा, तोहार जैसे मन कहे तैसे रहू। हमार बड़की पतोहिया है यही बाटे, ये हमरे मन के काम करे और जो ले दिए के रहे यही का हम दियब। बूढ़ा से बहस के कौनो फायदा नाई न बहिनी। हमार बहिनिया आइन बाटे घर के काम काज करे के ताई, बढ़िया मौज से एंजॉय करब। अरे कहाँ श्रद्धा डार्लिंग, का बरबरात जाती यहाँ? अरे यार, तोहार मम्मी केतना बोलथिन, दिन भर पक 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 करतिन रहथिन। 24 घंटा हमार बुराई करथिन तोहार माई, और जब देखा तब हमरे बहिनी के तारीफ करथिन। अरे डार्लिंग, एडजस्ट करा, धीरे धीरे माई हमार सही होइ जाए। अच्छा, एक काम करा, हमें खाना परोस के दिया, हम खाई ली और जाई ड्यूटी। अरे हमार बहिनिया आए बा काम काज करे के ताईं, तो जा वही से मांग लिया, अबे परस के दे दे, खाई लिहा। देखा, और सब काम करत हिन, वो बात ठीक बा, लेकिन खाना हम उनसे ना मांगे जाब। जा तुही परस के ले आवा और दोनों जने बैठ के खाई लिया जाए इकट्ठा। हम खाली तुहिन का मोहाई थी, तोहरे बहिन का नाय। वो तो अपने माई के जिद के मारा तोहरे बहिन से बियाह कइ लायन। अब जा खाना परोस के लइके आवा, दोनों जने साथे खावा जाए एक थरिया में। हाँ डार्लिंग, हमका पता बाटे। वैसे भी हमार बहिनियो कहाँ तुमका चाहत है, वो खाली बस अपने बूढ़ा के सेवा करे के ताईं आए बा, तबे तो 24 घंटा टहली में लागी रहत है, कामे काज में भी भिरान रहत है। चला ठीक बा, काव करइन के बा, जात हई खाना परोस के ले आउब, खाई लिया जाए, खाए के बर्तन धइ आउब, बहिनी हमार मंजबे धोबे करे, कुल टहल करे के ताईं आइन बा। हाँ, हाँ, हम कमरा में चलत हई, लइके आवा। चला, एक थरिया में परोस के लइ जाई, दुनो जने खाई ली। कहा थिन कि एक्के साथे खाए से प्रेम और ज्यादा बाढ़त है। नहीं, नहीं, ठीक करी दुलहिन। बतावा ले, जब तोहार छोटकी बहिनिया जींस पहिर सकत है, तो तू सलवार सूट नहीं पहिर सकतू? पहिरा करा दुलहिन, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। अच्छा हे पतोहिया, ई बताओ, सब टहल त तहिका आवत है घर से लइके बहिरे ले, खेती का काम कइ लिया थी, गोरुआ बछरू संभार लिया थी, खाना पीना बनाइ लिया थी, और बड़े बुजुर्ग मनई के सेवा पाती कइ लिया थी, तो तहिका गाना गावे आवत होए? हाँ सासू जी, गाय ली थी थोर बहुत। अरे तो पतोहिया सुनाए दे एक आध गौनई, तोरे मुँहे से गौनई सुनि ली। पिया जी उबियाई गयलुइया से, हो पिया जी उबियाई गयलुइया से, जाई के बजरिया से कटहर लियाई दा, अरे जाई के बजरिया से कटहर लियाई दा, पिया ओका कटावा जेठनिया से, हो पिया जी उबियाई गयलुइया से। अरे वाह छोटका, बड़ा मस्त गौनई गाई। एक ठो और गावे जानी थी अम्मा। अरे तो पूछत का है दुलहिन, सुनावा। नदिया किनारे हवा डोले, नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। भेद जिया के नहीं खोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। अरे वाह दुलहिन, गौनई तो बहुत बढ़िया गायू और सेवा हमार बहुत किहू। अब जा दुलहिन, जा तू खाना वाना खाई के आराम करा। ठीक बा सासू अम्मा। चला बूढ़ा हमरे चली गई, लावा अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाई के तिनची बतियाई ली। हेलो। हाँ डार्लिंग, ठीक ठाक बा सब, टेंशन ना लिया डार्लिंग, जल्दिए तुहका लइके आउब। अरे कहिया लइके जाबा? तोहरी जाति देखा था इतना बड़ा ड्रामा हम कइली हन, झूठे मानी बियाह कइली हन, अब कहिया तू लइके जाबा हमका? चला ठीक बा, टेंशन ना लिया, कुछ भाड़ा किरावा जुहाए रहू तुहू, और हमहू कुछ पैसा जुहाए ली, ओकरे बाद आजे बिहान में आई और दोनों जने निकल चली बम्बई। हाँ, जल्दी कौनो बढ़िया दिमाग लगावा, काहे से हमार बूढ़ा हमरे ऊपर बहुत विश्वास करा थिन। कौनो न कौनो तरीका से हमका कौनो बहाना लगाए के हियाँ से निकले के पड़े। तब ठीक बाटे, एक काम करियो, थोर बहुत जौन तोहरे लगे पैसा कौड़ी होए, किरावा भाड़ा जुहाए लियो, हमहू कुछ जुहाए लिए बा, अब बिहान आओ, राती में दोनों जने निकल लिया जाए। ठीक बा, आया, अब फोन रखा था ना, केहू देखो के लिए सुनू नहीं ले, तब हो जाए गड़बड़। काव करी बहिनी, हमार माई बियाह ना करती रही। एक मारा भगवान हमार रास्ता खोल दीन, जान लिया बहिनी के साथे बियाह होइगा, अब हमका चांस मिल गा हियाँ से निकरे के। काली हमहू अपने बॉयफ्रेंड के साथे निकल जाब बम्बई। चला अब बॉयफ्रेंड से बात ही होई गई, अब चली हमहू खाना पीना खाई ली। इतना दिन से हमार बड़की पतोहिया हमार सेवा करत बे, हमका बनाए के खवावत बाटे, ओकरी ताई आज हम हार मंगाए है, बढ़िया सोने का झुमका और सोने का हार। अपने निकुइन पतोहिया के देबे, ओका ना देब छोटकी का, जौन कौनो काम बूत करत ही ना। पतोहिया, ए बड़की पतोहिया। का सासू अम्मा जी? आइ गयू? दोनों जनी के नाय बलाए रहन, एक्के जनी के बलाए रहन। हम अपने निकुई पतोहिया के बलाए है, संस्कारी जौन काम काज करत है। तुहे नाय बलाए रहन सुटुक्का, हाँ तू का करे आइ गयू? जा, तू का बलावती है बूढ़ा? तू बहिन ना हुआ, डाइन हुआ, डाइन। बहिन के नाव पर कलंक हायो। आइ के हमार सब कुछ छीन लिहो। तोहरी जाति हमार जिंदगी नरक होई गई बा। तू ना आए होतू तो हमार सासू हमका जरूर महातिन, हमका जरूर मनतिन। लेकिन तोहरी जाति हमार सास हमका हरदम दुरियावती रहा थी। तो हमार हड़प लिहू, हमरे सास का अपनाए लिहू, हमरे आदमी का अपनाए लिहू, हमार घर दुआर अपनाए लिहू, सब तो अपनाए लेहे हयू। तू बहिन नाय, हमार दुश्मन हुआ दुश्मन, हमार जिंदगी तू बर्बाद करे आए हयू। हमार घर दुआर, हमार ससुरार सब तय अपनाए लिहे। दे दिया बूढ़ा, दे दिया, इन्हें जवन कुछ धरे हुआ कुल दे दिया, हमें का करे दियाबू? अरे बहिनी, त टेंशन ना ले, जवन कुछ बूढ़ा देइहैं हमका, हम लौटाए तहिन का दे दिया भाई, हम ना लिया। तू इतना टेंशन ना लिया बहिनी, हम तोहार जिंदगी ना बर्बाद करब। वैसे भी हम आज जाए वाली है हियाँ से, आज रात में अपने बॉयफ्रेंड के साथे हम चली जाब। अरे वाह, सही कहती है दीदी, हमरे मनसेधुआ छोड़ के चली जाबू, तब तो हम अपने आदमी साथे हमेशा खुश रहब। अरे बहिनी, तो कवन कही है बहिन, हम तोहरे मनसेधू का अपनाए है, जब से बियाह भवा कहियो उनसे बोले है ना, उनके कमरा में गए हुई। हमका तो तोहार बूढ़ा टहल करे ताई लाए रही, यह टहल बूत करत रहन, तोहरे घर के जिम्मेदारी संभारत रहन। लेकिन बहिन, अब तुमका लागत बा कि हम तोहार जिंदगी बर्बाद करत हई, तो अब हम हियाँ ना रहब। तू चिंता ना करा, आज रात में हम चली जाब। अरे का बा रे पतोहिया, का बा, दोनों मिला खुसुर पुसुर लगाए है? अरे हे हमार निकोई पतोहिया, हियाँ आवत है। ले पतोहू, जौन तू हमार सेवा करा, तू हमका बनाए के खवावा, तू हमार हाथ गोड़ मींजा, तू वही ताई हम तोहरी खातिर खरीदे हई। ले लइ जा पतोहा, धइ लिया। और जानू पतोहा, जवन हमरे कुछ आटे जुरे तुहिन का हम दियबे, उनका सुटुक्का हक दियब ना। अरे त का भा सासू जी, जैसे हम पतोह वैसे उहो तोहार पतोह, आखिर हमार छोट बहिनी है त हुए। दे दे हउ दोनों जनी यही मिल बांट के पहिरब। ले जात है भले हम रख लिए बा महरवा, लेकिन जहाँ आवे जाए के हुए त जब हम जाब त हम पहिर लियब, हमार बहिनिया जाए त हमार बहिनिया पहिर ले। देखियो टिर्रा हो, केतना मोहात है तोहार बहिन तुहका। एक ठू तू है परी रहा तू 10 बजे ले सोवा तू, एको टहल कर तू ना, तोहार बहिन कुल करत है। अने ले बहिनी ले जा धई ले, हमें हार वार पहिरे के शौक नाई ना, हमें लिए खोए त हम अपने बॉयफ्रेंड से मंगवाई लियब। हमार बॉयफ्रेंड खुदे इतना शौकीन बा, हमरी ताई कुल चीज खरीदा करत है। हम आज रात में चली जाब बम्बई, और तू अकेले रहू बढ़िया मजे से अपने हस्बैंड के साथे। और सुना, हम तुमसे बताए दिया था, अब बूढ़ा से बताए देहु बिहान सवेरे। अरे नाही दीदी, ऐसे कैसे बताए दिया? बूढ़ा हमरे बात के विश्वास ही न करी है। चला ठीक बा, तब तू टेंशन न लिया, हम एक ठो चिट्ठी लिख के छोड़ दिए बूढ़ा के लगे। वाह भगवान वाह, गजब किस्मत बा हमार। दू दू पतोह इकट्ठे हमरे झोली में डाल दिहा, एक फैशन वाली और एक ठो घर संभारे वाली। चली बहिनी, हमार बड़की पतोहिया घर द्वार कुल संभाल लेहे बा, हमहू अब चैन से सोई। वैसे तो हमका बहुत मोहात रहीन हमार बूढ़ा, लेकिन का करी सासू जी, हमका माफ करी, काहे से हम अपने छोट बहिन के जिंदगी ना बर्बाद कर सकित। हमार बहिन तोहरे बेटवा का बहुत पसंद करत है, बहुत प्रेम करत है। वैसे हम तो अपने माई से कह के अपने बॉयफ्रेंड से बियाह कराइए रहन, लेकिन तोहरे जिद के वजह से सासू जी हम कुछ बोल ही नाई पायन। लेकिन अब समय आए गवा बा, काहे से अब हमरे छोटकी बहिनिया के धीरे धीरे एहसास होई गवा कि अगर हम अपने घर के जिम्मेदारी न देखब, न संभारब घर द्वार, तो फिर हमरे बड़की दीदी सब अपनाई लेई है। सासू अम्मा जी, हम अपने बहिन की खुशी के ताई तोहार घर छोड़ के जात हई। जौन गलती भई हुए, भूल चूक भई हुए, माफ कियो। अब सब यही लेटर में लिख देहे है, अपन पढ़ लिहो। अरे, ई हमरे ऊपर कवन काव धई देहे बा? गंभीर गंभीर लागत बा। अरे, ई कैसा कापी हुआ? अरे मैया रे मैया, ई का लिखा बा? सासू जी, मैं जा रही हूँ, मुझे माफ करना। अरे ए छोटकी पतोहिया। हाँ सासू जी। अरे देखू तो ई का लिखा बा कपिया में? तोर बड़की दीदी कहाँ बा? ए सासू जी, वही का जहाँ जाए के रहा वहीं गईन। अरे हमारी माई हो, इतनी नीक पतोह रही, हमरे पूरे घर के सारा काम काज वही करत ही रही, खाना पीना बनावे, हमार सेवा करे, गोरू बछरू खेती बाड़ी कुल उ संभारी ले रही। अब हमार घर द्वार के संभारे? अरे सासू जी, आप टेंशन ना लिए, हम हई ना, हम आपके घर संभारब। घर ना द्वार संभारबू तू। 8 बजे सोए के उठबू, मेकअप करके बैठबू, खेते जाबू तो तोहार मुँहे करिया होई जाए, का काम करबू? नहीं सासू जी, हमका अपने गलती का एहसास होई गा बाटे। अब हम पहले जैसे नहीं रह गए। रुकी रहा, तो हम देखा। देखा सासू जी, अब होई गन तोहरे मन के कि नाय? अरे कपड़वा बदल लिहू तो का तोहार सहुरवा बदल जाए? बदल जाए सासू अम्मा जी, अब आप जैसे चाहिए वैसे हम रहब, जवन करे कहिए तवन हम करब। काहे से हम अपने हस्बैंड से बहुत प्यार करी थी, बहुत मोहाई थी। उनकी ताई अगर हमें गोबरो बहावे के पड़ जाए, घसियो काटे के पड़ जाए, खेते में गेहूं काटे के पड़ जाए, तबो हम करब अम्मा। और तब और तोहार सेवा करब अम्मा। अब सबेरे 4 बजे उठ जाब हम। का बताई बहिनी, हमार कई पतोहिया चली गई हमका छोड़ के, जवन खूब के काम काज करत रही, वही हम ज्यादा मोहाती रहन। एक हमें बहुत दुख बाटे, लेकिन खुशी बहुत ही बा हमका। काहे से आज हमार छोटकी पतोहिया सुधर ही गए बहिनी, अपने गलती के एहसास ओका होई गए, अपन जिम्मेदारी समझ ही गए। अच्छा तो बहिनी, वीडियो कैसन लगा कमेंट में लिख के जरूर बताया जाए। वीडियो का लाइक, चैनल को सब्सक्राइब। और लाइक जरूर ठोकत जायु।